दिल्ली मा कहाँ मिले भइया उ पक्का आम बुसैला के। आप सबका नमस्कार, आप सबके प्यार दुलार बना रहे। आम के सीजन है, आम के सीजन पर कुछ बात रखा चाहित है। दिल्ली मा हन, दिल्ली मा बड़ी गर्मी, पानी के बड़ी किल्लत, लेकिन रोजी रोटी के चूँकि काफ़ी जीवन यहीं व्यतीत होइगा, तो अब कहूँ आना जाना सोचे के पड़ी एक बार नए सिरे से। फिलहाल आम के याद आवा, आम कहाँ कहाँ पकसावा जात रहा, बुसैला के याद आवा, तो आपके बीच एक रचना लायन है, देखा जाए, अपन अतीत याद कीन जाए, आपो सबके बचपना रहा, कैसे गुजरा, कैसे का भवा और आज का स्थिति है। सुनो कि दिल्ली मा कहाँ मिले भइया उ पक्का आम बुसैला के। दिल्ली मा कहाँ मिले भइया उ पक्का आम बुसैला के। हियाँ मिलत का है कि बस डेंगू, शुगर, प्रदूषण है, बस डेंगू, शुगर, प्रदूषण है और बड़ा गिलास करैला के। दिल्ली मा कहाँ मिले भइया उ पक्का आम बुसैला के। कि देसी के साथ दशहरी, देसी के साथ दशहरी है सिंदुरहिवा, लंगड़ा, मालदाह, और चौसा का बड़े चाव चूसें, हिरदय से निकरे वाह वाह। और खेते मा खड़ी बिलैती के, खाए पर स्वाद इमरती के, और सीजन भर पेट भरे उनके, जिनके दिन भिक्षा बिरती के। उन्हों के पेट भरत रहे। फल अतने, वृक्ष अतने परोपकारी होत हैं कि सीजन भर पेट भरे उनके, जिनके दिन भिक्षा बिरती के। कि है याद अभी तक परम स्वाद, है याद अभी तक परम स्वाद, बैरिक रोटी झरबैला के। दिल्ली मा कहाँ मिले भइया उ पक्का आम बुसैला के। और देखा जाए कि जीव भर खरबुज्जा खात रहन चरवाहन के चालाकी से। याद करो उ दिन जब हम लोग गाय भैंस चरावा जात रहा कि जीव भर खरबुज्जा खात रहन चरवाहन के चालाकी से, अब देख हिनोना ठेलिया पर झांकित है बैठा झांकी से। हाँ, ऊपर से देख ली थे कि ठेलिया वाला गल्ली मा आवा है। अब देख हिनोना ठेलिया पर झांकित है बैठा झांकी से, और हिम्मत कई के अगर कोशिश कीन कि जाई मंडी से ले आई, हिम्मत कई के जो एक धड़ी 5 किलो, हिम्मत कई के जो एक धड़ी घर लइके आओ मंडी से, तो शहर मा लड़िकन के आगे बस पेट भरे दुई फांकी से। तो शहर मा लड़िकन के आगे ना पेट भरे दुई फांकी से। तब कि थैली मा कटे, थैली मा जीवन कटे, व्यवस्था रहे न झोरा थैला के। और दिल्ली मा कहाँ मिले भइया उ पक्का आम बुसैला के। और देखा जाए कि चैते से चालू रहे लगन, सब याद आइगा, आम याद आवा, आम के साथे बहुत कुछ याद आवा कि चैते से चालू रहे लगन और चली जाए आधा आषाढ़, अंदर दुल्हा के मौर सजे, बाहर सिवान मा भरे बाढ़। चैते से चालू रहे लगन और चली जाए आधा आषाढ़, अंदर दुल्हा के मौर सजे और बाहर सिवान मा भरे बाढ़। दुल्हा कहार के कांधे पर मियाना चलत रहा और जेहके ससुरार बहुत लंबी दूर रहत रही, दूरी के ससुरार, मतलब कहार के हालत खराब हो जात रहा कि दुल्हा कहार के कांधे पर रस्ता देखाए 100 जोजन के, और खंडरा, बुंदिया, घोटुई, चीनी, ई मुख्य व्यवस्था भोजन के। खंडरा, बुंदिया, घोटुई, चीनी, ई मुख्य व्यवस्था भोजन के। और पावन पंक्ति, आज बफर मा सब एमेर लड़त हैं, पता ही नहीं लागत है, मलेच्छ, पक्ष विपक्ष सब एक में घुसा रहत हैं। एक देखा जाए कितनी बढ़िया व्यवस्था रही कि बैठाए के सबका खिलावत रहे, फिर ओकर बाद झाड़ू लागत रहा, फिर ओमा पानी छिचकारा जात रहा, ओके बाद फिर बैठत रहे सब। कि पावन पंक्ति कुज्जा पतरी, बैठका मिले भल चैला के। उ ठीक रहा, बैठका मिले भल चैला के। दिल्ली मा कहाँ मिले भइया उ पक्का आम बुसैला के। दिल्ली मा कहाँ मिले।